हाँ, गई रहेन बहिनी काकी क पतोहिया देखे। देखेन बहिनी पढ़ी लिखी त एतना बाटे, लेकिन देखो 6 महीना चल जाए तौ एकमा जानौ। एतनी चलाक बा, काव बताई। काकी कहिन, उनके रुद्दू क माई हुए बगल काकी लागें, उनके गोड़ छुई लियो। 101 रुपया निकार के दिहिन और धई लीस लब्बा से पर्स मा। और गोड़ के छुए, "नमस्ते आंटी जी," बोलिस। तब तो बहिनी हम चौंक गएन, हम कहेन, "अब्बे हमार नंबर आए तो फिर कहिहें कि पैर छुई लियो, उनके सास लागें।" और बहिनी ना पैर छुई तब तो बड़ी बेइज्जती हुए। तो हम कहेन, "जाए दियो," हम कहेन, "रहइ दियो काकी, आजकल के फैशन बाटे, बिटिया बहिन खाली नमस्ते बोल लेथिन, का बहिन का कई दिन के हईं, गेदहरा बाटी भाई, उनके बुद्धि नाही ना।" हाँ, चाहे बोले नमस्ते, चाहे ना बोले, पैर छुए चाहे ना पैर छुए, बहिन गेदहरा बुद्धि बा उनके। जाओ बहिनी, हमरे सबका एक जमाना रहा कि सबका 100-100 रुपया धई धई के पैर छुई छुई के, अबहीं तक पैर छुई थे, केहू घरे आए जात है। लेकिन आजकल के बिटियन का एक पैसा क बुद्धि नाही बाटे। चरे जाए।